बताई हो बहिनी, बिटिया के देखवारी करवाए रहन, आ लड़िकवे वाले देख के चला गए, कहिन कि जात हई घरे, समझ बूझ के बताउब, फोन करब जैसे होए तैसे। लेकिन बहिनी, जब से चला गए, तब से न भवानी काटे कहियो फोन नहीं करिन, और न कुछ बतउबे किहिन। हमका तो बहिनी अपने बिटिया के बियाह करे के बा, हमार जीव धुकुर पुकुर, धुकुर पुकुर करत बाय। हाँ बहिनी, पसंद बा कि नाय पसंद बा, कम से कम एक आखर फोनो कइके बताए त दिए करा, हाँ? गाढ़ में हमार जीव डाई देहे यहाँ, न यहर महई, न वहर महई। अब कही बहिनी, बिटिया के बियाह करे के बाटे, हमरे बड़ी चिंता बाटे, हम काव करबै करी? माई रे, ए माई! का हुआ बिटिया? ए माई, जवन लड़िकवा वाले देख के गए हैं वही दिना, फोन करे हैं मोबाइलिया पे। कवन देखवारा बिटिया, जवन वही दिना देख के गए हैं? हाँ, हाँ माई, उहे जवन आए रहे देखे सब जने। अच्छा ठीक बा, ला मोबाइलिया हमें दे, हम बतलाई ली, तै जा घर में। हेलो। हेलो, हाँ, नमस्ते समधिन जी। हाँ, हाँ, समधी जी, नमस्ते। अरे, हम गाजीपुर से बोलत हई, जौन ओहि दिना आए रहन, देखा है आपकी, आपका लड़किया। हाँ, हाँ, बतावा समधी जी, हम चिन्हत हई। हमार बिटियावा नंबरवा सेव कइले है बा, लिखे बा ससुराल वाले। अच्छा, ये कहत हई ना कि आपका लड़कियावा हमरे घर वालन का पसंद ना आई ना। आय, ई का कहत हा समधी जी? हाँ, हमरे घर वाले का और लड़कवो का आपका लड़कियावा पसंद ही ना है ना। सब कहत हइन कि लड़कियावा पतलियो बहुत ही बाटे और करिया बहुत ही बा, अब बियाह ना करब हुआँ। अरे समधी जी, लागत बा जैसे तोहार लड़कवा कहूँ इंदर का परा हुए, आ करिया तो तोहरो लड़कवा बाटे। देखा समधिन जी, हमार लड़कवा करिया भले बा, लेकिन 20-25 हजार का प्राइवेट नौकरी करत बा, ठीक बा? तो भाई हम आपके अपने लड़का शादी ना कर पाउब। हमरे घरे वाले कहत हैं कहूँ अंते दूसर लड़की देख के तो बियाह करा जाए। देखा समधिन जी, तुहूँ अपने लड़की कहूँ अंते कहूँ देखवारी कइ लिया और देख दाख के बियाह कइ दियो अपने बिटिया के, हमरे सबका कौनो दिक्कत ही ना आई ना। अरे समधी जी, मनइन तुहू हुआ, मनइन हमहू हुई, का भगवान नाय होई गवा है करिया बा पातरी बा? अरे त जब आपका लड़कियवा ही नाय पसंद बा, न लड़कवा के पसंद बा, न घरे वाले के पसंद बा, त जबरदस्ती थोड़ो न बियाह कइ लिया जाए। चला ठीक बा समधिन जी, तू आपन देखा, हम आपन देख ली। राम राम। दहिजरा पुतऊ, इनका भगवती माई लूट के लइके जाए। लागत बा जैसे इनका लड़कवा कहूँ दूधे मा से नहाए के निकरा बा। देखियन है, करिया करिया भांटा ऐसा रहा। आ हमार बिटियावा सांवरी बा त सांवरी बा, तोहरो त लड़कवा करिया बा। तनी बढ़िया जोड़ी रही, कइ ले होते बियाहवा त ना ठीक रहा। का बताई हो बहिनी, 72 देखवारी करवाए दिहन अपने बिटिया के, हमरे बिटिया के बियाह है नाई तय हुआ तबा। जाय मिला देखा इहे दहिजरा के पूते, कहिहे करिया बा, करिया बा। का बहिनी, करिया बिटिया बिटिया नाई हुअती? सहूर नाई देखत बा आजकल केहू, उहे गोरहर गोरहर चेहरे देखे। का कही हो बहिनी, भगवान हमका सांवर बने के पठाए रहे, जौन पठाए रहे, एक ठो बिटिया हमका दे दिहन, उहे एकदम करिया कलूटी जैसे भांटा। सोचत रहन बहिनी निबरे पतरे कहूँ बियाहवा होई जाते, त बहिनी कहूँ ठिकाता ही नाई ना, केहू पसंद ही नाई करत बा। का हम करबै करी, बहुत परेशान होई जात हई। लिंटर बिंटर कुल पढ़ाई दिहन बहिनी, सोचत रहन सयान बिटिया हुए, ब्यूटी पार्लर सिखाई देहे हई, सिलाई उलाई सिखाई देहे हई। अब बियाहे टाइम होई गबा, कहूँ नीक बेकार देख के बियाहवा कई दी त अपने घरे दुआरे जातिन, हमरो इज्जत पानी बचा रहत। लेकिन बहिनी, दहिजरा पूते कौनो पसंद ही नाई करत हैं, का हम करबै करी? काव कही बहिनी, का जनी काहे भगवान हमका करिया करिया बिटिया दे दिहिन। तिनची उज्जर देह होते तब्बो भले रहा। हाँ? ना कलूटो का जनी कहाँ से हमरे कोखी में जन्म ले लिहिन, हमका भूजे की ताई। अरे पैदे भई तो हमरी खान होतू तब्बो कहूँ बियाह होई जाते। का जनी काहे अपने बापवा का पारी गए। जैसे मैं उछिन्नी गाड़ू कोयला ऐसे यहाँ तावा ऐसे, वैसे बिटिया वो होई गए। हम काव करबै करी बहिनी, बहुत परेशान हई। काव करी बहिनी, काव ना करी, कौने ब्यूटी पार्लर में लई जाई, कहाँ मुँह एके उज्जर करवाई दी कि कैसे हमरे बिटिया का बियाहवा होई जाए। बिटिया हमार शौकन मर जात बा बहिनी बियाहे का। देखित बहिनी चुपे चुपे साड़ी पहिरी लिए, लाली लिपिस्टिक लगाई लिए, और सज बज के दुलहिन बनी जात है। शौकन मर जात बा बहिनी बियाहे के टाइम। आ दहिजरा के पूते केहू पसंद ही नाई करत है कि बियाह कई दी बिटियावा के। काव कही हो बहिनी, हमरे कुछ सोचे नाई चुकत बा। देखती नहीं है, जुग जमाना में आग लागी बाटे, कुंवार बिटिया घर में राखत नाई बनत बा। अच्छा चला, एक आइडिया और बा हमरे लगे। चला थई उहे एक दाई और ट्राई मारब, अगर होई जाए बिटिया के बियाह तो होई जाए, नाई तो फिर जान लिया यही राखे रहब कुंवारे। हाँ बहिनी, और काव करब। ब्यूटी पार्लर खोलाइ देब, आपन कमाए खाए। पहिले चली बहिनी, जवन सोचत हई ओका टराई मार ली, तब आगे जवन होए तवन देखा जाए। काहे भोलेनाथ तूने करिया बिटिया बनाया है, काहे भोलेनाथ तूने करिया बिटिया बनाया है, करिया बिटिया बना करके काहे जग में पठाया है, हे भोलेनाथ काहे करिया बिटिया बनाया है। भोलेनाथ बाबा, आप तो करिया रहे, आपका तो गौरा मैया मिल गई रही बढ़िया गोरहर गोरहर। लेकिन जेकर बिटिया करिया हईन, ओकरे दिल के हाल पूछा, केतनी मुसीबत झेले के परत बा। हथवा गोड़वा भले करिया कइ दे होते हमरे बिटियावा के, कम से कम मुँहा उज्जर कइ दे होते, तबो भले रहा। हाँ बहिनी, आजकाल उहई मुँहई देख के त बियहवई करत हैं लड़िकवई। मुँह चिक्कन रहै, बाकी चाहे सहूर गंधौरई रहै। हमरे ससुरे म हो, हमरे ससुरे म धनवा तैयार बा, कटावत की बेरिया आयो ननदी। ओ हमरे ससुरे म, हमरे ससुरे म जोन्हरी तैयार बा, काटत की बेरिया आयो ननदी। अरे हमरी मैया हो भैया, रे मोरे बप्पा, ई हम का देखत हई हो बहिनी? आज हमार देवरनिया हमरी ओरिया केस दौरी चली आवत बा। वैसे तो बहिनी सोझे मुँहे बोलती नाई रही, ताकती नाई रही हमरी ओरी। आज कावा मारे चली आवती हैं हमरे घरा। अलगे हई बहिनी, लेकिन हरदम ऐठी रहत हिन। लागत जैसे इनके जोगे केहू हइये नाई ना। का जानी का करे हमरे हियाँ आवती हैं, गरीबे मनई खियाँ। है नहीं तो। जिज्जी, ए जिज्जी, जिज्जी गोड़ धरत हई। का ठू और हो आइली हो का बहिनी? गोड़ धरे आए हो जिज्जी के। अरे जा हमार जिज्जी, तुहू जवन मजाक करत हो। हो नहीं तो। अब आधी उमर बीत गई, बिटिया बेटवा बियाहे लायक होई गए, त अब लड़का हो आउब। तब कौने खुशी में गोड़ धरे आए है बहिनी? अरे जिज्जी बैठा त बताई। जानत है जिज्जी, अब हम राधे राधे में जाए लागेन। अच्छा जिज्जी, राधे राधे वाले सत्संग में बतावत हिन ना कि परिवार में एकता बनाए के रखे के चाही, मिलजुल के रहे के चाही, परिवार बिखेर के नाय रखे के चाही, मिलाए के रखे के चाही। चला बहिनी, कम से कम एतना त ज्ञान बुद्धि भवा। त वही जिज्जी हमहू सोचत हई ना कि सब गिला शिकवा भुलाए के अब हमहू तुहू प्रेम से रहा जाए मिलजुल के। लिया कम से कम राधे राधे वाले सत्संग में चली गई, तोहरे एतनो दिमाग होई गवा, हमें तो बड़ी खुशी होती बे। ये नाही जिज्जी, अब हम एकदम बदल गयन। हाँ, अब हम जान गयन जिज्जी, परिवार से ज्यादा कीमती कुछ हुअत उअत नाय। रुपया पैसा तो हाथे का मैल हुए, रुपया पैसा तो हुर्र होइ जाए। जवन परिवार में रिश्ता प्रेम व्यवहार बनाए ले जिज्जी, उहे जान लिया जिंदगी भर कामे आए। चला बढ़िया बा बहिनी, समझ गई तो अच्छी न बात बा। ई दखिनाही एतना मस्का मारत बा, हमका लागत बा बहिनी कौनो जरूर कौनो बहुत बड़ी गर्ज होई। बिना गर्ज के ई हमरे मस्का लगाए नाई सकत। हाँ, काहे से बहिनी जब ई वैसन हमका देखे जरती रही, तब बिना गर्ज के ई एतना प्रेम से हमसे बोलबई ना करे। खैर छोड़ा, हमसे कौन मतलब बा, अब भाई जवन गर्ज होए खुदई कबूले। का भवा जिज्जी, वो हरिया काहे मुँह घुमाई लिहु? अरे छोटकी देखत हई घर में बिलार त नाई हली बाटे, नाई हमार दूधवा उधवा पी लिए। हाँ जिज्जी, बिलरिया त बड़ा उतापात करबे करत ही। अच्छा ई बताओ दखिनाही, त कौनो कामे से आई रहे कि बस ऐसे इहे बतावे आई रहे कि हम सुधर गयन? नाही जिज्जी, कौनो कामे से ना आई रहन, बस हमार मन कह दीस, हम कहन चली घूमत टहरत आज जिज्जी के लगा, जिज्जी को हाल चाल ले आई। आखिर जेठानी से मेल व्यवहार न बढ़ाउब त कैसे बढ़ावे जाब हो जिज्जी, बतावा। नाही नाही बहिनी, भले चली आयु, कम से कम 7-8 साल के बाद तोहरे एतना त नॉलेज भवा। अच्छा हे जिज्जी, कहत हई ना, वही अपने बिटियावा के 52 जगही देखवारी कई डरायन, कहूँ रिश्तवई नाई फाइनल हुअत बाय। का बताई जिज्जी, एक जगही और देखे हई, अब देखा वहू तय हुअत है कि उसट होई जात है। आ बहिनी, गेद गेदहरा आजकाल के जमाने में इतना जल्दी मिलबो नाई करते मन जोगे। एक जगही देखियो, दुई जगही देखियो, दुई चार जगही और देख लिया, की जान ठिकाई जाए त आपन कई दिहु बिटिया के बियाहवा। हाँ जिज्जी, जतना अब हमरे पावर बा, वतना देखी दाखा करबै करबै। ऐसे हे जिज्जी, एक बात त बा, देखा, तू केतनी पढ़ी लिखी है और एतनी सुंदर है देखे में, आ तोहार बिटिया एतनी पढ़ी लिखी बा, संस्कारी बा, देखे में सुंदर बाटे। अब्बे गौने बियाहे कहूँ चली जात है तो चार छह 10 जने वही के देखे लागत है। कहत है, बहिनी केकरे घर के हुआ, कहाँ से आए है, बियाह कराए दी अपने बेटउआ के। हाँ, कहा जीजी, देखवारी फेखवारी करावे का, ऊ तो जहाँ जात है वहीं वका सब पसंद कई लिया थे। का रे छोटकी, एतना बखान ते करत है हमरे बिटिया के, तुअर कहे के मतलब का बाय? तुअर कहे के मतलबवा का हुए छोटकी, तंची फरियाई के कहू। ए जीजी, हमार कहे के मतलब ई बा ना कि अबकी देखवरुआ आवे हमरे बिटिया के देखे का, त तू अपने बिटिया के देखाई दिया। देखवरिया तोहरे बिटिया से होई जाए, और बिदैया हम अपने बिटिया के कई दी। ठीक बा छोटकी, जब तैं इहै चाहत है, त हम देखवरिया कराई दियत है अपने बिटिया के, लेकिन बाद में कुछ होए बहिनी, त ओकर जिम्मेदार हम नाई है, हमका न दोषी ठहराई। ए, चुप रह तू जीजी, कौनो खान बियहवा तय हुआ तय, बियहवा कई के विदा कई पाई त अपने बिटियावा के, उहे निहात बा जीजी, भयल बियह मोर करबी का, बियहवा होई जाए जीजी त कुछ न होए। उहे कहत है, बाद में कौनो झगड़ा झंझट फंसे त वहमा हम जिम्मेदार न हुअबे, फिर हमका न कहियो। नाही जीजी, कुछ न होए। मान लिया जीजी, बिदैया होई जाए, एक दाई बियहवा होई जाए, ई त न रहे कि बिटिया के बियहवा ना भा, कुंवारी रहि गए, भले चली जाए ससुररिया त छोड़ छाड़ दइहैं ओकरे ससुररिया वाले। कम से कम नात रिश्तेदार गांव देश का मनई ई त न कहिहैं कि बिटिया के बियहवा नाई भवा। तो फिर ठीक बा छोटका, जब तोहार इहे मन बा तो बलावा लड़िकवा वाले का, हम अपने बिटिया के देखवरिया कराई दियब। जानत ही रहन है कि हमार जीजी हमार मदद जरूर करिहैं। ठीक बा जीजी, अब चलत हई, राधे राधे। जा बहिनी जा, राधे राधे। एतना दिन से बहिनी, जब से अलगे भए हई, तब से रोज हमसे झगड़ा करत रहिन। आवाज गरज परी, तब आइन हमरे लगे। चला, कौनो बात नहीं है ना बहिनी, बड़ी जेठानी होई, जब एतना मदद मांगती हैं, तो मदद कई दियत है। हाँ, नहीं तो बिटिया हुए, कन्या हुए, शादी बियाह होई जाए, अपने घरे दुआरे चली जाए, जान ले हमहू को पुण्य मिले। हे बेटवा, अपने ऑफिसिया में फोन कइके तिनची बताई दियते, कह दियते कि आज हम जात हई लड़की देखे, हमें एक दिन का छुट्टी दे दिया। चला लड़किया देखि आई। ए माई, आज हमरे ऑफिस में मीटिंग बाटे, उहो बहुत जरूरी मीटिंग। हमार जाना बहुत जरूरी बा। अगर हम ना जाबे त जान लिया बहुत नुकसान होई जाई। आज के दिन छुट्टी है, बिल्कुल ना हमका मिले। तू जाती नहीं है वो अम्मा देखे त जा, तू देखि आवा। जवन लड़की तू देखे रहबू, तुहे पसंद रहे, जान लिया हमहू के पसंद बा। अरे भैया, अब तू नए नए जमाना का लड़िका पड़िका हुआ, तोहरे सबके आपन अलग पसंदी बा, हमरे सबके पुराने जमाना के पसंदी रहत है। तो अपना से देख लिया भैया, काहे से जिंदगिया तुहिन का ओकरे सथवा बितावे बा, हमका नाय। हम कई दिन की ताई है, जय दिन है तय दिन है, ओकरे बाद जिंदगिया तोहरे सबका साथे रहे बा। आजकल नवा नवा जमाना बा, नवा नवा लड़िका हैं, नए नए जमाना के लड़की हैं, तब अपने अपने पसंद के देख के करा बेटवा। ए तो माई भैया के लिहे जाना, भैया तो नए जमाना के हुए, ये तो देखिन लेइहैं अच्छे से। काम करा भैया, अम्मा के सथवा तू चला जा, और लड़किया देखि आवा, अगर तोहरे दोनों जने के पसंद रहे तो जान लिया हमहू पसंद भी आए। हमहू माई तो जाते है देखे लड़किया, लेकिन हमरे सबके पसंद तोहका पसंद आए छोटका, ना बाद में कहा कि तोहरे सब अपने मन के कि हमका पसंद ही ना आई ना। या भैया, बचपने से लइके आज तक आखिर दोनों जने पसंद तो एक्के बाटे। बुसट जवन लिया जात, एक्के महके लिया जात। गाड़ी जवन हमार पसंद रहत, उहे तोहरो पसंद रहत है। घड़ी तू लइके आवत है, उहो हमें पसंद आई जात है। कपड़ा खरीद के लावत है, उहो पसंद आई जात है। कौनो भी सामानवा तू लइके आवत है भैया, तो हमें सब पसंद रहत है। तो लड़कियवा हमरी ताई हेर के लइके अउबा, तो का उ न पसंद रहे? हमें पसंद रहे भैया। हे माई, भगवान का दिया सब कुछ हइये बाटे। दान दहेज के तो बात ही नाहीं ना कि दान दहेज के झंझट बा। खाली लड़किये लड़की तोहरे सबका देखे के बा। घर दुआर तो कुल बने बा माई, गाड़ी घोड़ा बा अपने, ओकरे बाद धंधो बिजनेस बाटे भैया के, हमार सरकारी नौकरी हइये बाटे। बस माई, कौनो बढ़िया सुंदर के, सुंदर सुशील और संस्कारी लड़की देख के हमार बियाह कराई दिया, बस जान लिया और कौनो चीज की कमी बाय नाहीं। अरे बेटा, उहे तो हमहू सोचत हई कि सब कुछ भगवान देहेन है, बस कौनो बढ़िया सुंदर मुंदर आ संस्कारी लड़की पाई जाइत तो तोहार बियाह कराई दी, जान ले हमार घर बस जात। अब जा माई, जा तू देखा लड़कियवा, जब तुहका पसंद रहे, भैया के पसंद रहे, तो हमहू के पसंद रहे, ओकर दिक्कत ना लिया तू। हम तो कहत रहन भैया, चलते तुहू देखि अउते तो ज्यादा बढ़िया रहा। कुछ नाहीं माई, भैया वहाँ तुहू वहाँ जा, तोहरे सब देख के आवा, हमार जाना जरूरी नाहीं ना, हम जात हई ड्यूटी और तोहरे सब जा देखि आवा। चला ठीक बा बेटवा, जब तुहे इतने जरूरी बा ऑफिसिया जाए का तो तू जा अपने ड्यूटी, आ जात हई हमहू भैया दोनों जने देखि आउब। जा भैया ड्राइवर का गोहरावा, कह दे चरपहिया लइके आवे, चला आवा चली देखि आई लड़किया। ठीक बा माई, चला तू दुआरवा निकरा, हम गड़िया लइके आवत है ड्राइवर के साथवा। छोटका तै जा, तै जा अपने ड्यूटी, अपन काम वाम देख, हमरे सब जात है हुआँ देख सुन के चला आऊ। हम अपने बिटिया के देखाई में बहिनी बहुत खर्चा कई डरायन, टेंट लगवायन, डीजे लगवायन, हलवाई बलवायन, यहाँ तक बहिनी नात रिश्तेदार, टोला पड़ोसी, गाँव दिया सबका नेउती डरायन। अब बहिनी यकिया के देखुआरी में इतना आइटम बनवाए देत रहन कि खाई वाले निहाल होई जात रहे और बनावे वाले निहाल होई जात रहे। लेकिन बहिनी, जय दाई हम अपने बिटिया के देखुआरी करवाएन, इतना खर्चा किहे के बावजूद दहिजरा के पूते खाए खाए चला गए टन्न होई के। गाँव दियस खाए के निहाल होई गा, नातो रिश्तेदार खाए के निहाल होई गे, देखुआरो खाए के निहाल होई गे, लेकिन हमरे बिटिया के बियाह नाय ठीक से भवा। इतना ही नाय बहिनी, जय दाई देखुआरी करवाई बिटिया का, तय दाई सजावे वाली लगवाई, ब्यूटी पार्लर वाली के मंगवाई, दुनिया भर के अपने बिटिया के मेहंदी और कुल टीम टाम कराई, तब बहिनी हमरे बिटिया के बियाह फिक्स नाय भवा। बहिनी, आखिर इतना खर्चवा हम करत के थुक ताई रहन? करत रहन एकरी ताई बहिनी कि बिटियावा हमार करिया बाटे, बियाह कहूँ हुआ त नाई ना, कम से कम ब्यूटी पार्लर वाली आए के सजाए दे, तिनची उज्जर कई दे मुँह, त कम से कम बिटिया बियाह हमरे तय होई जाए। और देखवारे अइहैं त उनके बढ़िया से स्वागत सत्कार दे दिया, तिनची खवाए पियाए दिया तगड़े में, त वनहु सब खुश होई जइहैं। का जानी वही से बियाह फिक्स कई लिए। लेकिन दहिजरा के पूते यक्का देखवार बिटिया हमरे पसंद नाई किहिन, कुल खाली खाए खाए चला गए। अपने बिटिया के देखुआरी में बहिनी इतना रुपया हम फूंक दिहन, इतना रुपया खर्चा कई दिहन, उतने पैसे में तो बहिनी हम बिटिया के बियाह कई दिहे होइत। बहिनी बहुत रुपया खर्चा कई दिहन, बहुत रुपया फूंक दिहन, अब हम एकदम थक गयन, अब हम एक्को चवन्नी न खर्चा करब। आज फिर हमरे बिटिया के देखुआरा आवइया है, चलत हई बहिनी, यह लिच्छा खटिया बिछाई दिया बा, चदरा फदरा कुछ न बिछाउब, ये छूछे खटिया बिछाई दिया, यही पाई के बैठी हैं, और गुड़ खवाई दिया, गुड़ खवाई के पानी पियाई दिया। तई हुए खोए बहिनी, त तई हुए, पसंद करे खोए, पसंद कर लिए हमरे बिटिया के बियाह, बिटिया का बियाह हुए खोए होई जाए, ना बहिनी चला जाई है। कम से कम बहिनी ढेर खर्चा न किहे रहब, त ढेर टेंशन त न हुए हमका, नहीं तो। चली बहिनी, चार पाँच मेर का मिठाई मंगावती रहन, समोसा, जलेबी, पकौड़ी, कचौड़ी अलगे से, आवे सब मसक मसक बैठी जाए। हेलुआई लगवाई बहिनी, नात रिश्तेदार बलुआई, सब दुनिया भर का खर्चा हुए। एक एक बोरिया पिसान, चार चार पाँच पाँच पैकेट रिफाइंड, कुल बहिनी बनवाई, पूड़ी, सब्जी, दाल, भात, सब खाई खाई मसक मसक चला जाए। ओकरे बाद बहिनी कर्जा भरी हम। इतना किहे के बादो बहिनी बिटिया के बियाह हमरे ताई नाई भवा आज तक। अरे बहिनी, यकिया का दाई में दू दू तीन तीन गाड़ी भरी भरी आवे, दुनिया भर का मेहररुआ चली आवे बहिनी, मेहररुआ बिटिहनिए देखे के ताई। और वह दू ठू लत्ता ले आवे बहिनी, आ एक डिब्बा सारा सारा लड्डू। बाकी बहिनी हम यहरी से इतना खर्चा कई डराई, जाए मेहरारू आवे बहिनी, सबका 500 रुपया, 100 रुपया, 200 रुपया। अब बहिनी जय जनी आवे सबके नाश्ता के, पानी के, खाना के, पीना के, सबका इंतजाम करवाई। राम दे कहत है बहिनी, एकदम से हम तबाह होइ गेन, तबाह, खाली बिटिया के देखुआरिये करावत करावत। आज फिर अवइया है बहिनी हमरे बिटिया के देखुआरा। चलत है बहिनी, एक सिंपल खटिया बिछाई देबे और अपन गुड़ उड़ खवाए के पानी पियाई देबे। अब ऐसे सिंपल देखवारी कराई दे, पसंद करे खोए पसंद करिए, ना फिर भाड़ में जाए, है नहीं तो। खटिया वटिया बिछाई दिहन बहिनी, कटोरिया में गुड़ फोर के धई देहे हई। अब अब्बे जब अइहें त नलका पर से ठंडा ठंडा पानी ले आउब, एक मग्गा गिलास ले आउब, दे दिए पी लेइहें। कहे रहे 9 बजे आए जाबे, 9:30 बज गए, वहीं देखाने ना आए। अरे नाही बहिनी, हो देखा गड़िया आई तब दुआरवा, जाना वो आइ गए का देखुआरवा। हाँ बहिनी, बूढ़ा हई, आ एक ठो लड़िका बाटे। नमस्ते बहिन जी। नमस्ते, नमस्ते। बहिनी, लड़की देखा आए रहनी तोहरे गउँवा में। अरे समधिन जी, हमारा लड़किया तो देखा आए है। अच्छा, अच्छा। आवा, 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 बैठा समधिन जी, बैठा खटियावा पे। हे बहिनी, ई पेड़वा के तरा बड़ी ठंडी ठंडी हवा लागत बा, ई चौतरवा पे हम बैठी जात हई, खटिया वटिया अपन उठाए ले जा। अच्छा ठीक बा समधिन जी, आप सब बैठे, जाई कुछ पानी वानी ले आई हम। अरे रहे दिया बहिनी, खाना पीना हमरे सब खाए के आवत है, पियास ही नाई लागी बे। आजा भी आयु बहिनी, इतनी दूर से आवत है, अब हमरे दुआरी आए है, चाहे खाए पी के आए हुए चाहे नाई, हमार तो फर्जवा बनबे करत है ना कि दाना पानी पूछी। बैठा, हम तुरंते आवत है। अरे हे माई, ई लड़कियवा के माई रहिन ही? हाँ भैया, कहत तो हईन कि हमरे बिटियावा देखे के बाटे। बताओ माई, जब महतरिया तनी सांवरी बा, तब तो लड़कियवा करिया होई। हाँ भैया, सही कहत ह, लेकिन कौनो जरूरी थोड़ो बाटे कि जान लड़कियवा अपने बपवा के परी हुए, गोरहर गोरहरी हुए। हाँ माई, ई तो लड़कियवा देखे के बादे पता चली। अरे बेटवा, यही के मारे तो देखा आई है, अब्बे लड़कियवा आई तो खुदे देख लिया जाए, करिया बा कि गोरहरी। अरे हिया माई, लड़कियवा घर वाले निपट कंजूस अहइँ का, देखत है जैसे लागत बा इनके घरे कुछ हइये नाई ना। न टेंट लाग बा, न खटिया बिछाई बा, न गद्दा बिछावा बा, यैसे खटिया बिछाई के छूछे खटिया कहत हइन बैठा। हाँ भैया, हम सब सोफा बैठे वाले मनई, और छूछे खटिया लाइके बिछाई दिहिन, उहो बैठे पे गड़े। यही के मारे तो हम वहाँ पे बैठन ना, हम कहेन ये पलस्तर भा बा चौतरवा, यही बैठ लिया जाए। लिया समधिन जी, लिया ताजा ताजा गुड़ खाई के और ठंडा पानी पी लिया। शर्मा ना समधिन जी, जान लिया समधियाने मा आई हउ, समधियाने में तो खूब दबाई के खाइन का चाही। लिया खा, खिसिया जिन। का रे बेटउआ, निपट कंजूसे हइन का लड़कियवा वाले। देखत है, मनई देखवारी सेखवारी रहत है, तो दुकानी पर से मिठाई सिठाई मंगावत है। ई तो यह गुड़ा खवावत ही बाटे, उहो एकदम कटोरियो नाई इनके जुरी, हथवा में लइके आए हैं। देखत है माई, पनिया के थुम लाए हैं, नहाए वाले मग्गवा मा, इनके घरे जैसे गिलास ही नाई ना। नाही भैया, ई नहाए वाला मग्गा ना होए। ई मग्गा हम नाते रिश्तेदार की ताई खरीदे है। जब केहू रिश्तेदार आवत है, तब ई मग्गा हम निकाली थी। पी लिया भैया, एकदम नलका ठंडा ठंडा पानी लाए है, ना अब गरम होइ जाए। लिया समधिन जी, लिया, खाए गुड़ा, खाए पनिया पिया। हे बहिनी, अबहीं तोहरे चौराहवा पर से हम दुई गिलास जूस पी के आवत है, एकदम पेट हमार फुल बाटे। धई दिया एका कुल, अब्बे जब जाए लागब तो खाए पी लिया। हाँ, बुरा जिन मानियो, हमरे सब पियासा नाई है, जब पानी पियास लगे तब मांग लिया भाई, एका कुल ले जा धरा। भैया, वतनी दूर से आवत है, पियास तो लागिन होए, दुइये घूंट न पी लियते। हाँ, नाही, अबहीं पियास नाई लागी बा, धई दिया, अब्बे जाए लागब तो पी लिया भाई। ए बहिनी, तू पानी वानी पियावे की पीछे जिन परेशान हुआ, तू लड़कियवा बलुआवा, लड़किया देख ली, हमरे सब जाई। अरे समधिन जी, तुहू गजब बात किहू, अबहीं आयु कि अबहीं जाए वाली बात करे लागियो। बैठा, नाश्ता पानी करा, हम लड़कियवा बलुआवत हई। हाँ, हाँ बहिनी, पानी वानी जान लिया पी लिहन। अब जा तू लड़कियवा बलुआ के लेके आवा। अच्छा ठीक बा फिर, जब ना पानी दाना करत जाबू, त जात हई फिर लड़कियवा ले आउब, लड़कियवा देख लिया। हाँ नाही त, अब्बे ना देहे होई पानी, त इहे कहतिन कि इनके दुआरिया गई रहन, एक लोटा पनियो ना पूछिन। अब कहे वाला त काम त न होए कि पनिये ना देहे रहिन समधिन। अपने तरफ से बहिनी कौनो कसर बाकी नाई लगावे के चाही, कमी बिल्कुल न छोड़े नाई, ससुरारी वाले ताना बहुत जल्दी मारा थे। हाँ? ए हे बेटउआ, जब लड़कियवा के माई नहीं ऐसे हईन, तब लड़कियवा कैसे होए? लागत बा भैया एकरे कुल घरे दलिद्दरा अहइँ का? सही कहत है माई, लड़की ठीक ही ना होए। हम तो कहत है चल भाग चली, लड़कियवा ही न देखा जाए। अरे नाही भैया, अब इतनी दूर से आए है, अब बिना देखे लड़कियवा चला जावा जाए, तो कहिहैं कि आए रहिन भाग गईन। एक दाईं देख लिया जाए, रिजेक्ट तो ऐसे करे के बाय। हाँ, ई बात सही कहे माई, अब न देख के जावा जाए तो कहिहैं कि बिना देखे चला गए। देख लिया जाए लड़कियवा, ओकरे बाद कह दिया जाए हमरे सबका पसंद ही ना। हाँ, उहे तो हमहू कहत है, बलुआवे दिया, देखन काऊ बाटे। इतना दूर से आइन गवा है, तो एक दाईं देख लिया जाए। कब से गईन, अबहीं तक लौटी नाय। का जानी केतना टेम लगावती हैं। जी, ए जीजी, अरे ए जीजी, कहाँ गइउ? का हुआ छोटकी? कहत है जीजी, देखवरवा आया है। आया है? कब आए हैं? अरे जीजी, अबहीं थोड़ी देर भवा आए, आ दुअरवा बैठाए है। कहत है बिट्टी तैयारी बे। मेकअप वेकअप त नाई किहे बाटे, ई बा कि नहाए वहाए के सूट वूट पहिरे बाय। अरे जीजी, बस, बस, वैसे देखवाइन का बाटे, ज्यादा मेकअप वेकअप करे के नाई जरूरत ही बाटे, वैसे कह दिया चली आवे। वैसे जीजी, उ चाहे जवन कपड़ा पहिर लियत है, नीक ही लागत है, कह दिया वैसे चली आवे, मेकअप वेकअप करे के जरूरत है नाई ना का। का तो वैसे सब पसंद कइ लिया थे। अच्छा ठीक बा बहिनी, बलावत है, रुकी रहा। बिट्टी, ए बिट्टी। का आय मम्मी? ए बिट्टी, तोहे देखे ताई देखवार आए है। आवा चला तिनची दुआरवा बैठा त। अहि रे मोरी मैया, जीजी के बिटियावा केतनी सुंदर लागत बा। लागत बा, एका त जरूरे पसंद कइले हैं देखवरवा। लागत बा बहिनी, अब हमरे बिटिया के बियाह होइ जाए। या भगवान, एतनी नीक, एतनी गोरहर, एतनी संस्कारी बिटिया हमहू के देहे होते, त का तोहार घटी जात, चाहे 4 साल बाद ही देहे होते। हैं, नहीं त। अब का खड़ी है छोटकी, चल। लिया समधिन जी देखा, इहे हमार बिटिया हुए। पसंद हुए तौ बतावा, और ना पसंद हुए तौ बतावा। का रे बेटउआ, हम तौ झूठै डेराइ गई रहन। लड़कियवा तो बहुत सुंदरी बाटे। सही कहत है माई, हम तौ महतरिया के देख के भड़की गवा रहन। सोचत रहन जैसे महतरिया करिया कलूटी बाटे, वैसे बिटियवा हुए करिया करिया। लेकिन माई, ई तौ बहुत सुंदरी बा लड़कियवा। सही कहत है बेटवा, ई तो जैसे एकदम स्वर्ग के अप्सरा लागति बाटे। इहै हमरे बेटवा के ताईं सबसे परफेक्ट दुलहिन ब्याय। अरे बेटवा, यैसन पतोह हम हियरतिन रहन है, यैसन मेहरारू अपने बेटवा के ताईं हम चाहत रहन। आज हमार कुल सपना पूरा कइ दिहिन भगवान। अच्छा हे माई, देखम तो लड़कियवा सुंदर हइये बा। अब तिनची पढ़ाई लिखाई पूछ ले, पूछ ले घर का काम धंधा आवत है कि नाय आवत, कुछ खाना पीना बनावे जानत है कि नाय। अरे चुप रहा भैया, देखे में नीक बा, बस उहे वतना बहुत बाटे। खाना वाना ना बनाए आवत रहे तो हम घरा चल के सिखाई न दियबै। अरे नाही माई, एक दाई पूछ लिया, नाय फिर बाद में दिक्कत ही हुए। हे समधिन जी, लड़की हमार तोहरे सामने बा, कुछ पूछे उछे क हुए तो बेझिझक पूछ ही लिया। बाद में ई ना कहे क हुए कि ई नाय जाने पाएन, ऊ नाय जाने पाएन, ई छुपाई लिहू, ऊ छुपाई लिहू। हम कुछ छुपाए उपाए हमें नाय न बहिनी, जौन कुछ बा सामने बाटे। अच्छा हे बहिनी, तोहार नाव का बाटे? सपना। आहाहाहा, केतना बढ़िया नाव बा। जब नाव एतना बढ़िया बा, त बहिनी तोहार सहुरवा वैसे होए। अच्छा, ई बतावा बिट्टी, केतना पढ़े वढ़े हयू? हम बीए कंप्लीट कइ लिहे हई, बीएससी के तैयारी करत हई। ए माई, पढ़ाई में नंबर 1 ब्याय। अरे बहिनी, ई बतावा, खाना वाना बनाई लियत हू कि नाय? नाही समधिन जी, खाना पीना तो कुलिया नहीं बनावत हिन घर के, हम कुछ नाय करे जाइत। चूल्हा चौका, झाड़ू पोछा, बर्तन भड़वा, सब कुछ ये नहीं करत हिन। अच्छा बहिनी, काव काव बनाई लियत हू? हम दाल, भात, सब्जी, रोटी, पराठा, पूड़ी, पुआ, गोझिया, गुलगुला, घुघुरी, कचालू, सब बनाई ली थी। अब हे बिट्टी, कुल जवन चला बाटे, चाउमीन, पिज्जा, बर्गर, ई सब एका कुल ना बने पउती? अरे, उहउ कुल हम बनाई ली थी, ओका कुल तो सबसे पहिले बनावे सीखेन है। तब रे माई, सर्वगुण संपन्न बा ई लड़की, एकदम परफेक्ट बा अपने घर के ताईं। तुरंतै माई ये मंगनी कइ ले, नाई लड़की केहू दूसर देख ले तो फिर जान ले मामला खराब होइ जाए। ई कहत हा बेटवा, इतनी नीक लड़की मिली बाटे, अब एका अपने हाथे से थोड़ो जाए दियब, यही लागे एका छकाई लियबै। अच्छा ए समधिन जी, लड़की आपका हमका पसंद ही बाटे। ए आवा बिटिया। ये भैया, अंगूठिया कहाँ धरे है? अपने थैलिया मा कि पर्सिया में धरे है? ई पर्सिया में त बा माई, निकाल के पहिनाई दिया। ए बिट्टी, तू हमरे सबका बहुत पसंद है। हमार लड़िका तोहरी खान बाटे। अगर तुहका हमार लड़िका देखे के होए, त हम नंबर दे दियत है, वीडियो कॉल कइ दिहू हमरे लगे, हम तुहका देखाई देबे वीडियो कॉल में, और फोटोइयो भेज देबे। अपन हथवा हरिया लावा, अंगूठी लाए है तोहरी ताई, हीरा का अंगूठी, लावा पहिराई दी। अरे हमारी मैया हो मैया, हीरा का अंगूठी लाए बा बुढ़िया। अरे बहिनी, लागत बा बहिनी हमरे बिटिया किस्मतिया चमक गए। जब हीरा का अंगूठी देखवारी में दियत बा बुढ़िया, तब तो बहिनी सगैया में काव काव दई दे। अब बहिनी बियाहवा में, बियाहवा में तो हमार बिटिया सोना से लदी जाए। अरे बहिनी, जब हमार बिटियवा चली जाए अपने ससुररिया, जाई दाई आए बहिनी, ताई जाई एक एक गहना हमहू बटुअरे जाबे। हाँ, नहीं तो जब ओकरे खुदे ढेर कुल्ले रहे, तो एक एक ठी दइन दे तो का होइ जाए। हे भगवान, किस्मत बदलत है, तो ऐसे बदलत है मनई के। अब अच्छे से हमरे बिटिया के बियाह पार होइ जाए कौनो खान, जान लिया, हमहू महारानी बनी जाबे। बिटिया तो हमार महारानी बनबे करे बहिनी, हमरा लॉटरी लागी जाए। अच्छा हे बिट्टी, अंगूठी तो पहिराई दिहन, अब हना लिया इहे पर्स, यही पर्स में सिंगार के सामान बा, और एक ठू पायल बा, कटई महका एक ठू सीकड़ी बाटे, एका धई लिया, एका तू पहिरियो। आ यही थैला में चार पाँच ठू साड़ी बा, दुई ठू सूट बा, और मिठाई उठाई बाटे। और हना लिया बिट्टी, 5000 रुपया हमारी तरफ से, यह धई लिया। अरे लई लिया बहिनी, काहे खिसियाती है? ई हमार बड़का बेटवा हुए, तोहार जियत है, बड़काऊ हुए तोहार। एहू बड़का बिजनेसमैन है, 10-15 हजार रोज के कमात है। धई लिया बहिनी, धई लिया। ओही रे हमारी मैया हो मैया, 10-15 हजार रोज के। अहे समधिन जी, एका तो जनतिन होबू कि हमार छोटका बेटवा सरकारी नौकरी करत है। हाँ, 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 समधिन जी, जानत हई। तो ठीक बा बहिनी, लड़की तोहार देख लिहन, लड़की हमरे सबका पसंद बा। आ जान लिया, देखवारी कइके जात हई, 4-5 दिन में सगाई करे आउब। आही रे हमरी मैया, अब का होए जीजी? अगर बुढ़िया सगाई करे आए, तब तो जान लिया, गाँव देस नात रिश्तेदार सब जानी जइहैं कि तोहरे बिटियावा के नाय हमरे बिटियावा के बियाहवा करे के बा। तब तो जीजी हमार बिटियावा देख लेइहैं, तो इनके सब हमरे बिटियावा से बियाहवा ही न करिहैं। अच्छा रुकी रहो दखिनाही, हम बात करत हई। अच्छा ए समधिन जी, हम तो कहत रहन कि सगाई वगाई झंझटे खतम कइ दिया, डायरेक्ट बियाह कइ लिया, छुट्टी, कम से कम खर्चा पानी बची जाए, दुनिया भर के झंझट रहत है। तू के हुआ बहिनी, तुहे ना चिन्हत हई। अरे समधिन जी, ये हमार नंदी हुए। नंदी हुए? अइसन लागत बा कि लड़कियवा के महतारी हुए, एकदम सेम टू सेम चेहरवा मिलत बा। अहि रे मोरी मैया, कहूँ जानी ना जाए जीजी। अरे नाही भैया, हमार बिटिया अपने बुआ का परी बा ना, वही का मारा तुहें लागत हुए, हमार नंदी हुए। अच्छा अच्छा, बहुत बिटिया बुआ का परी जात हिन। चला कौनो बात ही नहीं ना, बुआ खानी है तबे तो तनी सुंदर है ये है। तनी समधिन, सगाई वगाई सिस्टम खतम करा, डायरेक्ट बियाह कइ लिया, छुट्टी। भगतू बहिनी, एक्कै ठू हमरे बेटवा बचा बा बियाह करे का, और छोट मोट बेटवा हुए, चार चार बहिन के और दुई भाई के बीच में हमार बेटवा बा। सब धूमधाम से बियाह करइया है, धूमधाम से सगाई करइया है, और तू कहतू सगाइये न करी। पैसा कौड़ी के बात बा बहिनी, तोका चिंता जिन करा, 2-2.5 लाख रुपया हम पहुँचवाए दियब तोहरे खिया, खाना पीने व्यवस्था कराए दिहू तगड़े में बस। और का, बाकी तो जवन कुछ लावे के बा, ओका हमरे सब लइके आउब ना। अब का हुआ ये जिज्जी, गई भैंसिया पानी में। पर अरे दखिनाही, कौनो न कौनो दिमाग लगावे दे हमका। अरे हे समधिन जी, हम तो बतावे भुलाइन गएन। सगाई वगाई हमरे खिया सहबई नाय करत। हमार बाबू जेतनी बिटिया हइन, केहू के सगाई कराए नाय है, सबका डायरेक्टे बियाह है भाबा। अरे बहिन जी, ई सब पहिले का सिस्टम रहा, ई सब ढकोसला हुए। बतावा ले, जब मनई के जनम के कौनो साइत सगुन नाय रहत, मरे के कौनो साइत सगुन नाय रहत, त ई बीचवा में शादी बियाह में इतना साइत सगुन कवन देखे के बा? पुरनियन वाला सिस्टम खतम करा बहिन जी। अब जवन चीज करई लागत जान लिया, साजई लागत है। और का बहिनी, आज के तीसरे दिने हमरे सब चार पांच गाड़ी भर के सगाई करे आउब। अब हम पैसा भेजवाई देब तोहरे खिया, हलवाई लगवाई लियो, खाना पीने के व्यवस्था कराई दियो, बस। अपने नात रिश्तेदार, हित मित, गांव दियस, टोला पड़ुआ, सटीदार पटीदार, सबका नेउती दिहु, सबका बलवाई लिहु, धूमधाम से सगाई होए। अरे बप्पा रे बप्पा, अब का हुए जिज्जी? का हुए जिज्जी? अगर सगाइयो तोहरन बिटियावा से होई जाए, तब तो जिज्जी हमरे बिटियावा का हुए? चिंता जिन कर दखिनाही, सगाइया परसों हुए के बा, कौनो न कौनो दिमाग हम लगाए ले जाब। अच्छा तो ठीक बा बहिन जी, अब हम चलत हई, अब परसों हमरे सब आउब सगाई करे। ए बिट्टी, नमस्ते कइ लिया। नमस्ते अम्मा जी, नमस्ते भैया जी। खुश रहा बिटिया, जिया अमर रहा। खुश रहा बहिनी, भगवान तुहे बनाए रहे, जल्दी दुलहिन बन के हमरे घरे आवा, हमरो घर उजियार हुए। आज के कहानी बस यहीं तक भैया बहिनी लोग। एकरे आगे का कहानी देखे के हुए तो हमरे चैनल का सब्सक्राइब कर लिया, काहे से एकर अगला भाग आए कल। भैया बहिनी कंटिन्यू हमरे चैनल से जुड़ा रहा और देखा करा ऐसे ही मजेदार मजेदार कॉमेडी वीडियो। आगे की कहानी कल।